कहो दहपियल, जब तुहैं बिटियवा के बियहवा नाहीं करे रहा, तब पहिले इनकार होइ जाते तू। ई महरवा बलाए के लड़िकवा घरा भरन का तू घुइया पीस के पियाए दियो है। चार जने महरे खड़ा होइके खटाई चाटत बाटे, ई नीक लागत है? हैं? गाँव भरे के नाव खराब किहे डारत बाटे तू। केउ बियाह करे आई तोहरे गाँव महिया, का तरीका है? बोलबो कुछ हद भर नहीं कहे। ई तब हम पहली बार सुनेन है अपने जिंदगी महिया कि लड़िका घर भरे के बलाए के तबका घुइया रुई पीस के पियाए दिए। ई का तरीका? कुछ मने बोलबो, जवाब देबो एकर? तुहैं कुछ होश फिकिर है? यह मियाँ नाई है पेलई बाबू, पहिले बात का समझो। हमार बिटियवा चाय महिया अदरक के जगह घुइया कूट के डार दिहिस है, पीस के नाई पियाइस है। दूसरी बात ई है कि जैसा जब केहू के लड़किनी देखे जाओ, तब घर से डंडियाए पहिले आपन लड़िका नीक के देख लो, ऊपर से नीचे तलुक वकर कमी बेसी कुल देख के तब लड़किनी देखे जाओ। हियाँ लड़किनी के महारे पहुँच के ओकरे अंदर 72 अवगुण निकारे पहिले अपने लड़िका के गुण अवगुण देख लेक चाही। इनका लड़िका देख लो, न ओकर पेट जान पड़े, न पीठ जान पड़े, मूड़े से गोड़े तक जान पड़त है कि मने एकदम सलगा बाय। अब हियाँ हमरे बिटिया के नाचे आवत है कि कूदे आवत है, काव काव बनावत है, अंग्रेजी बोलत है कि संस्कृत बोलत है, 72 चीज तो हियाँ पूछे में लपटियाई गयो। तो भैया, आजकल का जमाना का बिटिया बहुत तेज है, बहुत ज्यादा तेज है। यमहन कुछ कमी बेसी निकारे लायक है ही नहीं है। हम तो धन्य मानित है कि उ घुइया पीस के चैवन डारिस खाली, मूसक दवाई नाई डार दिस, नाई हम्मे चार ठो कतल का मुकदमा लड़े के पड़त यार, का कह गई हम। देख लो तोरे सब जबरैयन का, ई सीधा सीधा अन्याय हुए जौन ये करत बाटे। पहिले फोन फान कई के बलाइन हमें मोहारे पर, और मोहारे बलाए के या मेर हमरे साथे किहिन है, कहाँ तक बात जात है। हम बर्दाश्त न करब, हम 10 मनई बलाए के अब्बे मोहरा पंचायत करब, और जौन नाच करब कि जिंदगी में न देखे होबो तोरे सब। न, न, तोताराम भैया, थोड़ा देर रुकब, नाचे कूदन न बाजब, पहिले माजरा समझाई दियो। बहुत दहपियल तो मने लड़कवा के मोहरवा तू गबे किया वही बियाहवा देखे। तब अखिया मून के गए रहो नास भनई के, नाई देख पा रहा कि हमार लड़किनी कस है, कस लड़का हम देखे जाइत बा। हैं? ई तो जबरई तोहार हुए सोझे सोझ, मोहरे बलाए के पनिया, मोहरे कुकुरा बाघ होत है। मोहरवा बलाए का ई कुल नौटंकी नाई तोहे करे रहा। ई शोभा नाई देत कौनो म्यार मा। तोहार कुल बतिया सही है पेलई काका, यानी के घरा हम नौ दफा गयन, लेकिन हम लड़िका नाही देख पाएन। एक ठो फोटो देहे रहे अपने लड़िका के, पता नहीं कौने कंप्यूटर से बनवाए रहे वका, वमहन न रंग रोगन जान पड़त रहा और न लंबाई चौड़ाई जान पड़त रहा। तू ही बताओ कि इनके 1.5-1.75 कुंटल के लड़िका के हवाले आपन छीमी बिटिया हम कैसे कइ देई? अब मानिउ ले एक बार का हम कइ देई, जब ये आए त हमरे मोहारे 64 ठो सवाल न पूछते हमरे बिटिया से, ओकरे अंदर 72 ठो कमी न निकरते, तब एक बार का हम बात मान जाई। आपन रंग रूप सकल सूरत कद काठी देखते नाई है और चाही श्री देवी, तब यमहन भैया हम ना आपन गलती लेब ना अपने बिटिया का। ठीक है, जवन हुए रहा तवन अब होई गए, बात यहीं करब खत्म। या नहीं नाचे कूदे खत्म, नाचे कूदे, हम वहू पर यहाँ कुछ 100-50 रुपया नेग नेछू दे डारब। ए तोताराम, इज्जत से ऐसे चल दियो आपन लड़का लइके। एका बताई देत है, हमें बहुत ज्यादा तकलीफ है, पेटो गड़गड़ात है, पता नहीं का होबे लग, लड़का लइके चलो यहाँ से। ठीक है, जितना बेइज्जती हुए रहा होई गए, अब नहीं सुनब एको बात हम। हाँ बप्पा, चलो यहाँ से, मुँहा भर कनकनात है एकदम। ददाई, काहे बतिया बढ़ाए हो तू, तो चलो यहाँ से भाग के। चलत तो है, हियाँ घर छावे थोड़ा आए हैं, थोड़ा देर रुका रहा और। अब यस है दहपियल, जवन भय तवन बहुत ज्यादा गलत भय, ठीक है? यह मेर हुए के नहीं चाही, पहिले बातचीत फाइनल करके तब देख देखाई के प्रोग्राम होत है सबके हियाँ। ई तू जवन कुछ किहो है, यसे तोहरे खाली नाव नाई खराब होई, पूरे गाँव के नाव खराब होत बा। यह मेर के बात भैया बर्दाश्त के बहिरे है। अब यस है चिरौंजी भैया कि हमार बिटियवा जवन करे के रहा तवन कइ डारिस है। अब वमहन कुछ सुधार तो है ना पाई। या नहीं ढेर जब तकलीफ हुए तो कहा 100-200 रुपया दे दी, दवा दारू जाए के ले लें बाजारे से, आराम होइ जाए, पेटे वेटे में ना कौनो तकलीफ हुए। एकरे अलावा भैया कुछ न कर पाइब हम। नहीं, नहीं, तोहार 100-200 रुपया तू अपने लगे धरे रहा, जवन तू किया बहुत नीक किया। हाँ भैया तोताराम, ई बात तू बहुत वाजिबी बोले है। यस है जवन कुछ गलत सही हुए के रहा, यही यनही मोहरवा पे होई गए। कहूँ यनका बिटियवा जब तोहरे घरा जाए के यह मेर करत, अरे तब तो तोहरे सब बोए न जमत्यो। बड़ा दुर्दिन आ जात तोहरे सबका। तब यह भगवान का शुक्र मनाओ कि कुछ मामला होए पहलन आँख खोल दिहिन दइउ। तब एक काम करो, जवन कुछ भय तवन यहीं कइ दियो, खतम। अब जाओ, लड़िका है जेकरे तेकरे 72 बिटिया मिलिहैं, जेकरे बिटिया है तेकरे 100 लड़िके मिलिहैं। चिंता न करो, जौन होए रहा तौन होइ गए। ठीक है, बात कइ दियो खतम भैया, बवाल ना बढ़ाओ।